एतना घाम चढ़ि गा, पतोह अबै तक खा पानी कुछ नाय पूछी। कहाँ हम मुँह अंधेरन खाइ लियत रहेन, एक चक्कर तब चाह पियत रहेन। जब लोगन के चाह पिए के समय हुअत है, तब तो हम खाब खाइ लियत रहेन, है नहीं तो। ए बड़का, आज वहीं घर में घुसुरी रहत जाबू, अउबू ना? हाँ अम्मा, काहे बोलायू? मने अबहीं एतनी देर का बोलावत ही तो काहे के बोलाएन? तुहें ना जानी पड़ते, आज 10 साल, 15 साल तुहें आए होइगा, तुहें नाय पता है कि घाम निकरे से पहिले हमार बूढ़ा खाइ ले तब चाह पिया थी। ना चाह, ना पानी, ना खाना, ना दाना, यहाँ बैठी महार रगवरत ही। अब निकरे कोई, अब निकरे कोई, लेकिन तोहरे सबका तो खबरे नाय न कहूँ। तीनों जनी वहीं धस मरी यहाँ। अरे एक जनी नई नई यहाँ तो तू दुइ जनी तो पुरान हियो। अरे अम्मा, पूजा पाठ यहमा सम्मा बाझी रहेन, हमरे सभे शिवाला पा चली गए रहेन हैं। के कहिस तोका सबका पहिले पूजा पाठ करे, पहिले खा पानी बनत है, पहिले पूजा पाठ हुअत है? अरे अम्मा, पागल ही होइ गया है तू। पूजा पाठ पहिले घर मा हुअत है, तब खाना पानी हुअत है। भैया, बूढ़ा हमार देवतन पित्तर चार कवर भित्तर वाली हैं, है नहीं तो। तोहरे सबका बहुत पूजा प्रतिंगा करे के रहत है, न जानी का भगवान तुहें ले लाद दिया तहाँ। खाब लेके आवा, नहीं तो आज ठीक न होए। ए अम्मा, पूजा प्रतिंगा करे से भगवान कष्ट दूर करत है, मुसीबत से बचावत है, धन प्रॉपर्टी दियत है, और तो और कुछ नाहीं मिला तो आत्मा का शांति तो मिलबे करत है। बहुत जने का भंडार दिहे हैं भगवान, तोहार बाकी है, देखे न दई देइहैं। बहुत कष्ट दूर कइ दिहे, जवन रोग पीरा हुआ करत, हुआबे करत, कवन से टारी देत हैं। और रही बात आत्मा के शांति का, तो ई मानव जीवन आ, मरे के बाद ही शांति नाहीं मिले वाली है। तू का सोचत हो कि पूजा कइके तू शांति प्राप्त कइ लेबू? परी भवानी का, बूढ़ा तो बिल्कुल ले नास्तिक यहाँ है, नहीं तो तोहरे जीते जीता नाहीं शांति मिले वाली ही। बतियत सहिन कहत ही तू। का कहत यहाँ? हमरे जीते जी कुछ बरबरानी हो, बतावा का? ए भतार काटो के बिटिया, ज्यादा दिमाग ना खराब कियो, नाहीं चार सोटा मारब, सही भई जाबो। अरे अम्मा, ई नाई कहेन हम, हम ई कहेन कि जियत जिंदगी कहाँ मिलत है शांति। सही कहत यहाँ तू। आई गई ना पटरी पा। हाँ तो ठीक है, जाए खा पानी लेके आवा। ए अम्मा, आज सबर राखा, आज बोलाए ही मेहरुअन का, और मेहरुए ना आई है तो हम ही तीनों जनी बैठ के भजन कीर्तन करबे। आज महाशिवरात्रि है। अरे भाई, तू भूखी पियासी हुआ तो तू रहा, हम ना आए ही। हमका तो खाब चाही, हम कौनो भगवान उगवान का नाई मानित। अरे अम्मा, चार ठू भजनवा कइ ले दे, ओकरे बाद खबवा पनिया बनत रहे। नाय, बासी खाइ ले लड़कवन के ढाका है, जौन अबे लड़कवे नाय खाए यहाँ। हम बासी अब ना खाबे, पेट में बहुत गैस बनावत है, जैसे ग्वाला टहरत है। हम पहिले खाइ लेत रहेन, अब तीन तीन जनी यहाँ, अब हम बासी ना खाब। सबेरन हमरे लिए चार ठू रोटी, सब्जी और दाल चाउर बनाई देवा करा। अच्छा ठीक है, थोड़ी देर धैर्य राखा, देखी छोटका बनाई दे तब बैठत जाई। और का, सोचे रहे नई नई आए बाटी, शिवरात्रि के दिनों परत है, यही दिन उन्हीं से गवाए बजाए के देवतन का चार ठू गौनई चढ़वाए दे, अब बाबा भोलेनाथ के नावो हो जाए। लेकिन तू पहिले भुखान यहाँ। हाँ, पहिले खाब मंगवावा। छोटका, ए छोटका, बनाए ले हवा तो ले आवा, कुछ दई द्या। काव करत यहाँ? ले बड़की जिज्जी, बन गा है खबवा। हम खबवे बनावे में लागे रहन, अबहीं पूजा पाठ के कुछ तैयारी नाय किहे ही। अरे वाह छोटका, तू तो बड़ा नीक पूरा कुल बनाए डारियो। हम जानी अबहीं नाय बनाए हा, तब बूढ़ा से बहानाबाजी करत रहन। हे जीजी, हम्मे डर लागत है। आज हम पहली बार कुल खाब बनाए, पता नाय अम्मा का नीक लागे कि नाय। ऐ बड़ी छछंदिन बुढ़िया है, नीक काव लागे। अब देखा काव हुआत है। लाव दई दी खौरियानिया, वह सकत है खाए नहीं ले, कुछ भी बनाए ल्या, हिरन जे बनैला सब मा कमी काढ़ दिया थी। हाँ, वह ये रात का बतावत रहे, वह गनवा के निहा दिया है। हम सुनाई देई जवन गनवा तू कहा चाहती है। पहिल पहिल मैं गउने आयो पिया, समझावै लागे राजा, समझावै लागे हो। धना मैया से रहिउ हुसियार की मैया बड़ी बदमाश बाटी हो। यह वाला तो। पहिल पहिल मैं गउने आयो पिया, समझावै लागे राजा, समझावै लागे हो। धना मैया से रहिउ हुसियार की माया बड़ी बदमाश बाटी हो। एक मुट्ठी दाल दीही, एक मुट्ठी चाउर दीही, एक मुट्ठी चाउर दीही हो। बहिनी बबुरे के पतवा पहिंगे तो बहुतनि बघारि दीहुन हो। एक मुट्ठी चाउर दीही, एक मुट्ठी दाल दीही हो। सखिया बबुरे के पतवा पहिंगी तो बहुतनि बघारि दीहु हो। 16 ठी मनसेधू बाटे, 16 ठी मेहरारू बाटी, 16 ठी मेहरारू बाटी हो। बहिनी हो, लड़िकन कई गिनती नाही हो, बहुअर बनाई के भोजन समय से तो सब का परवास दिहु हो। 16 ठी मनसेधू बाटे, 16 ठी मेहरारू बाटी हो। बहिनी लड़िकन कई गिनती नाही हो, बहुअर बनाई के भोजन समय से परोस दिहु हो। है हाल यह बहिनी, नाकन चना चबवाए यहाँ, जब जानि ला इनका खवाए ला तो जाना पूरा गाँव का खवाए लिहु तू। एतना ये नरक मचाए यहाँ, छीछा लेदर किहे यहाँ। हम दुइ जनी कचाए गई, देखा हो सकत तोहरे न हथवा खबवा से जुड़ाए जाए। हे जीजी, जानत हूँ, हम तो पढ़े लिखे में रहन बहुत ज्यादा, गाँव दियस के खाब बनावे हम्मे अउबे नाई करते, छोले भटूरे और यह बर्गर फर्गर बनावे ज्यादा जानी थी। अब आज हम सादा खाना बनाए ही, देखा कैसे बनत है। का वही धसी गऊ दूनो जनी है, आवे के नाव नाई लेती है, का करती है वही? अरे ना अम्मा, थरीवा मा कटोरीवा वटोरीवा सही से ना लगाए रही छोटका, तो तू रिसियाए लागत, वह लगावे लागन। थरीवा में कटोरिया ना लगावत यहाँ, ओनहु कानवा भरत होबू कि बूढ़ा खवाए लग जाना, पूरा गाँव खवाए लो, हमें सब पता है। परी भवानी का सब जानी लेत है, बुढ़िया अंतरामी भय बा। अरे ना अम्मा, ऐसा कुछ ना है ना। ई का बनाए है तोरे सबे? तोरे सबका पता है कि एका सब हम ना खाबे आज, तो काहे का लेके आया है? काव काव खाबू आज? कल मंगर रहा, तब काल तू सब कुछ चटक मटक कच पच नाई बनाऊ। आज तो बनाए ले तू, आज फिर शाकाहारी बनाए के बैठ गऊ। अम्मा जी, लेकिन आज शिवरात्रि आटे, तो आज कैसे ई सब बन सकत रहा? एक एक बीछी के नौ नौ आड़ा। या काल्हि नहीं आई, आज यहू जवाब देब शुरू कर दिए। एक जनी तो हमार माई भइन रही, दू जनी। ले तुहिन खाए ले जा। ई काव किही अम्मा तू? ए या मोरी माई, ई काव किही बूढ़ा? अब तो हद्दे पार केहे हाँ। ये मर्द भए हाँ बूढ़ा नहीं तो। हाँ, मारत ही मुँहे थरिया उठा उठा के। ए फलाने के बिटिया, चली जाओ हियाँ से ना, झोंटवा उखाड़ के धई देब हथवा मा। अबे जनतिउ ना है तू, जेकर तरे बियह के आयन वह तो बोले के अधिकारी नहीं है हमरे सामने, चली है चपड़ चपड़ जबान लड़ावे। शिवरात्रि हो या कुछ हो, जाए के मांसाहारी बनाओ, हम शाकाहारी ना खावे, समझियो? ए अम्मा, नैका का ना रिसिया, हम जाई थे बनाए देई थी। कुछ ना बने जीजी, आज के दिन घर मा आज कुछ ना बने। पाप होत है जौन, उ पाप होत है, इनका कहे दा, चला घरे मा। बोलियो ना, बताए दिया तही, हाँ नहीं तो। अच्छा अम्मा, अबे बनवाई थे। तोहे नाय हाथ लगावे के जरूरत, यही बनइहैं जवन आए बाटी। अतनी जबान चलत, अबे ना जनती हमार केतना तपता है। ठीक है अम्मा, कि हम बनाए के, चिंता ना करा, तू डाल डाल हम पात पात, हम तोहसे कम जिद्दी नाय ही, हम आपन धर्म करम ना छोड़ब। छोटकी अपने जिद्दी पा है, बूढ़ा अपने जिद्दी पा, अब घर कैसे चले? देखा अब का होत है। अब का होए छोटका, बहुत परेशान है। बूढ़ा तो गजब का ड्रामा फैलाए दी है, नहीं तो। कौने बात खातिर परेशान है? जौन बूढ़ा खाई ना, और कहा थी, "लाओ हमें वो बनाए के दे, मांसाहारी", यही लिए बड़की जिज्जी। हाँ, वही खातिर ललका, का बताई, बहुत परेशान किहे हैं बूढ़ा टूढ़ा ये। हाँ, नहीं तो इनका नाय देखात है। एक मंगर छोड़ के और कौनो दिन ये बेरौती नाय। अब आज त्योहार के दिन आटे, भोलेनाथ के, भोले बाबा काव करिहैं? हैं, कैसे कई के दे दे? अगर तू दोनों जनी हमार साथ देना, तो इनका बूढ़ा का हम जन्म भर के ताए सुधार सकी थी। हमरे डरामा मा साथे रहा। कैसा डरामा करबू? हमरे बहुत डर लागत है। हमरे झिनकू क बप्पा जाने पइहैं ना, तो समझ ला हड्डी गुड्डी एक कई दइहैं हमार। वह तो हमहू डेरानी यही बड़की जिज्जी, कल्लू क बप्पा से भरी दइहैं। हाँ, तो देख ले का होए है घर मा। बहुत बार रंग हम कराए चुकी हैं। अबे तो सबसे पहिले बिटिया खिया फोन कइके बतइहैं ये बूढ़ा टूढ़ा। अच्छा, तो तोरे सबे मार खाए का डेरानी है। अगर ई बतावा, जो हम सब हियाँ रहबे न करब, ते मर्दवे मरिहैं के का? हियाँ ना रहा जाए तो कहाँ चला जावा जाए? चाहे जहाँ चला जाए, लेकिन एक बार तो इनका सबका धमकावा जाए, बाद में देखा जाए जवन होए। हाँ, कुछ करा छोटका तुहिन, हम नौ बड़की जिज्जी तो हारी रहन। 8 साल से हमें परेशान किहे हैं, 10 साल से बड़की जिज्जी का। एकदम ये खूने का आंसू रोवाए यहाँ बूढ़ा। लड़कन के चक्कर में, कभो खावे के चक्कर में, कभो केथो चक्कर में बहुत दुखी होइ गए ही हम। परेशान न हो जा तोहरा सभे, हम कुछ ना कुछ जुगाड़ भिड़ावत ही। हमरे साथे साथे खड़ी रहा, जवन मेर हम बोलब वही मेर बोलत जाई बस। अच्छा ठीक है। हाँ बहिनी, तुहिन कुछ जुगाड़ लगावा, यह घर मा तो अब सुधार नाई होए का है। मर्दे तो इनके सिखाए मा चलत हैं, लड़के अलग कचवावत हैं और ये खून पिए हैं, यही मरी जात, यही आन्हर होन जात हैं। सबसे पहिले तो दूनो जनी ना खुशी वाला चेहरा बनावा, तब बताई हम। अब काव करे क है, आगे बतावा। सुना, अब दूनो जनी एक साथे गावा, हमहू गावत ही, अब खूब खुशी देखावा, एकरे बाद बताउब काव करे क है। आज तो भोलेनाथ के भजन गावा जाए, आज तो इहो ना ना चला चुटकुल्ला गीत वीत गाय दी। लेकिन ललका, बूढ़ा के खबवा का का होए? अब्बे फिर चिल्लाए लगिहैं। जब वो खाब उठाए के बहावे जाना थी, तो हमरे सब खाब ना बनावे जानी थी। तू चुप्पे गावा बड़की जिज्जी बस। धरी लेबै पतली डगरिया हो, जाबै शिव के नगरिया। धई लेबै पतली डगरिया हो, जाबै शिव के नगरिया। शिव के नगरिया में गंगा बहतु है, शिव के नगरिया में गंगा बहतु है। भरी ददरिया। तोहका सबका कहन हरामजादी कि खाब लइके आओ, जवन कहन तवन बना के लइके आओ। हियाँ खड़ी होइके भजन गाए रही यहाँ। अब का होए ललका? कुछो ना होए, चुप रहा, ध्यान ना दे, बरबराए दे इनका। हुआँ खाबे बिना लखत ही आसा, हियाँ माई लोगे गावत बजावत यहाँ। तोरे सबका एतना दीदक चप्परी होइ गयो हो कि खाब पानी दिए के बजाय तू सब भजन कीर्तन में बाजिया, पूजा पाठ में बाजिया। छोटका, हमरे डर लागत है। अबे तो खाब नहीं बना है अम्मा जी, अबे तो भजन के लिए हमरे सब टाइम रखे रहन, तो जवन बनाएन उ आपके मन का नाय भवा। अब हम सब कहन भजनिया गाय लेई, अब वैसे आजू न बने जवन आप मांगत यहाँ, तो यह लिए आज नवे खाए तो ज्यादा अच्छा है। काव कहू काव, तोहार डेर धाई बा कि हमरे घर में हमरे मन के खाब न बने? कैसे ना बने? ऐसे न बने कि हम तीनों जनी जात यही घूमे। अब ना बनाउब, जात ही काशी। हाँ, शिव जी के दर्शन करे। अपुआ बनावा, खा, अपन नाती बेटवा कुल सम्हारा। ए मोटका भतार काटो, ए दखिनहा, इनका समझाए दे छोटका, कबे हमार तप्ता देखी नाय। अपने पाए जाब ना, त इनका झोंटवा उखाड़ के धई देब इनके हथवा में। अब ये जौन आए बाटी काली के जबान लड़ावत ही। दोनों पतोह के हमरे हिम्मत नाय हमरे आगे बोल दें, ये आई है जबान लड़कावे। हेलो, एक काम है, तोहार घर छोड़ के हम जात ही काशी। काहे के जात है? का होइगा? ऐसा है ना, एक तो आज महाशिवरात्रि है, दूसरे तोहरे महतारी का कच्च मच्च मांसाहारी खाए का चाही। दाल, चाउर, रोटी, सब्जी, दही, अचार सब दई के आए, तो थरिया उठाए के मुँहे बहाए दी। अब आए के गारी देती हैं, तू सब काहे ना बनावत हा? तो हम तीनों जनी यही भूखी, हम सब ई सब आज बनाइब ना, वैसे ना बने, भूखी होइत ना हो तब्बो ना बनते। तो यही वजह से तोहरे अम्मा का पेट हमरे सबके बनाए नाई भरत है, तो अब तू तीनों भाई बनाए, हम तीनों जनी जात यही। बनावा या ना बनावा, लेकिन कहूँ जाए का जरूरत ही नाई ना। काहे ना जाबे? थरिया बहाए बहाए मरिहे, हियाँ झोंटा उखाड़ उखाड़ हम सब मार खाए बिना ही। के मारे? उनका हिम्मत ही ना है, न मारी है। तू टेंशन ना ला, तू घरे बैठा, करा चाहे जिन करा। तोहार महतारी धमकी देत ही, झोंटा उखाड़ के मरबे, अबे हम तोहे ना जानित, हेन तेन दुनिया भर के बात बनावत यहाँ। तो जब तोहरे घर में अतना शासन है कि तियो त्योहार न बेरावा जाए, मंगरो बुध न बेरावा जाए, तो फिर बेकार है ना, का करे रही हम सब यहाँ? हाँ, हाँ, घर छोड़ चली जा, चली जा हमरे बेटवा छोड़ के। सुनत है ना, तोहार माई का कहती हैं, तो इनसे यह बताए दे कि घर छोड़ के जाब तो दहेज का मुकदमा दर्ज कराए के जाब, घरेलू हिंसा का मुकदमा। माई पूत पहिले जेल जाबे, ओकरे बाद गुजारा भत्ता 50 लाख रुपया नगद देबे। अरे अम्मा के बात में काहे आवत जाती है तू सब? पागल वागल होइ गया है का? हाँ ना, तो अपने अम्मा का समझाए दा, फोन स्पीकर पर डाल देत ही। अम्मा हो, तू पागल काहे के भया हा? एक दिन ना खाबू तो तू मर जाबू? दाल चाउर रोटी सब्जी ना खा सकतू? आज पूरी दुनिया भोलेनाथ का भजन गावत है, तू मांस मच्छी खाए बिना मरी जाती है। अपन बुढ़ापा ना कारत करावा। अगर चली गई कौनो कई दी मुकदमा उकदमा ना तो लड़त डोलियो, हमरे सबके नाई फुर्सत है तोहरे जाती। और ढंग में रहबू तब पतोहे रहिए, नाई ना रहिए। मेहरा पैदा होई गया भवानी कटऊ हो, तोहार बाप कभौ न डेराने। अगर हमार बाप ना डेरान होते ना माई, तो आज तोहार ई तपता ना हुअत है। और शांति से रहिला, उ जमाना दूसर रहा, जब पतोहन का टार्चर कैलीन जात रहा, पतोह सही के रहत रही। आजकल सब पढ़ी लिखी आवत, यहाँ दिक्कत खड़ी कई देई हैं, समझियो कि नाय? ठीक है बेटवा, जवन कहत हवा है। ला दुलहिन वहाँ खाब दे दे, खाए ले। ठीक है ना अम्मा, त जवन घर मा बने ओका खा और चुपचाप रहा। बना बनावा खाब मिले, पहिरे कपड़ा मिले। अब फालतू गुस्सा देखावे क उमेरी ना है, भगवान के भजन करा। ठीक है, ठीक है, हम बैठत ही दलानी में, खाब लेके आवा। बहुत बहुत धन्यवाद ललका, तू ना आए होते तो हमार घर ना सुधरत। सही मा ललका, तू आज घर सुधार दियो। हाँ, नहीं तो कभो कभो सोझे उंगली घिउ नाई निकरत तो टेढ़ो करे के पड़त है अंगुरी। तू आज बूढ़ा का सुधार के बहुत अच्छा काम कियो। हमरे सब तो कभो कुछ बोली ना पाएन। कभो कभो उंगली टेढ़ो करे के चाही। इनके बहुत जिद रही ना, ये बियह के घर मारी त हमरे सब बियह के आए ही। सम्मान करब एक अलग बात होत है, कई के देब अलग बात होत है। और हर घड़ी मूड़े चढ़ के नाचब, ये अच्छी बात ना होत है। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए।